का बताई भइया बहिनी लोग, जुग जमाना एतना खराब आइ गा है राम जाने कि काउ बताई। अब त कुल सोच सोच के जीव डेरात है। आ ई बुढ़ापा क शरीर बाय, अउरो जियरा डेरान रहत है। काल्हे गउँवा में गए रहन, आ गउँवा में दादा, अरे अब काउ बताई, घनियरू, घनियरू मेहरारू लड़ाई करत रही। घनियरू मेहरारू कहैं कि हम्मे का नाव है अलगे कइ दियो बूढ़ा से, बूढ़ा कहे नाई करब। तब कहैं घनियरू मेहरारू कि अगर जो अपने मर्दे से कि अगर तू अलग ना भए हम्मे लइके, त तोहरे हियाँ हम नाई रहब, नैहरे चली जाब, और तोहरे माई के हम खाना बनाए के नाई खवाए पाइब। अरे तब घनियरू कहिन कि जब अइसन बात बाटे, त तै नाई बनाए खवाए पइबे, हमहीं बनाए के खवाइब। लेकिन ऊ मेहरारू मानिस ना भइया, कहिस हम अलगे हुअब, हम तोहरे महतारी बाप के खाना ना दे पाइब, तो ना दे पाइब। अंत महिया सब बातचीत भवा, अलग होइ गइन। अब घनियरू माई अकेले होइ गई, बेचारो बुढ़ापा में बनावे खाए। अब यह हुआ जुग जमाना, आ यह हमहू डराइत बा, हमरे एक ठो बेटवा पतुआ बाटे, कहूँ हमरो सथवा अइसन ना करे भइया। अरे का हो मझिलका, कहाँ जाती हो? अरे बनवारी कम्मा, कहाँ जाबे? जानत हउ, खेत बारी देखे जाइत हउ, कहाँ जाइत है? सोचत रहन जाए देखी धनवा नवा फुटे लाग बा कि नाई फुटे लाग, त वह खेतवा जात रहन हम। आओ बैठा हमरे लगा थोड़े देर, अब्बे जायु, कवन जल्दी परा बाई, त पूरा टाइमिया बचे बा। अरे बनवारी कम्मा, बैठे कवन बात है, दिना दिना बैठियन तो रहित है हर हर, और का करित है? त तारहू लगा 10 मिनट बैठ जाब, चला बैठिन जाइत है जब कहती हउ। अरे मझिलका, कलिया वाला बतिया सुनी रहा कि नाई गउँवा मा? अरे घनियरू के घरा के, घनियरू पतोहिया अलग नाई होई गई, बूढ़ा बेचारो बनावे खाए बुढ़ापा महिया। बड़ा समय कुल खराब चलत बा। अब त जैसे जेरा देहिया बुढ़ात बा ना, जैसे जेरा डरात है। अरे का करबू बनवारी कम्मा, ई त सब घर घर के कहानी है। आ जब बुढ़पवा आवत है ना त ऐसे हुअत बा। का करबू बहिनी, जैसे तैसे काटे के बाटे। हमरो बुढ़ाई गन, हमरो उनके बेटवा पतुआ हइन, जब कहूँ बाँट के अलग कइ दिहे तब का करा जाई? आखिर बिना खाए चली ना, बेटवा त मानी ना, चाहे दुखे चाहे सुखे चाहे जवन हुआ कइ के खाहिन का पड़ी। तोहरे पतुआ लोग कहाँ है, नाई देखात है, ना बनवरिये देखात है, आ ना तोहर पतोहिये देखात है, कहाँ है? अरे वही घर में खाना आना बनावत होई, अब कहाँ रही? त तनी बैठा, चाय वाय मंगवाई। अरे नाही बनवारी कम्मा, चाय वाय ना बनवाओ। अरे चाय नाई पीत बा, हमरे शुगर होई गा बा। चैया पीत है ना त बड़ा दिक्कत हुअत बा। चीनी वाला चैया बनी तोहरे, आ जानत हो हम घरा बनाई थी से दूधवा निछान के, चाय पत्तिया डाल के चैया बनाई के पी ली थे, शुगर मारा नाई पीत। त चैया नाई पीबो, त खाना में खाई ले मझिला, जाई बड़की के बुलावे, अब कह दी भूख लाग बा, खनवा लेके आवे। भूखिया त हमरा बहुत जोर से लाग बाटे, का करी, सुबेरे वह चाय पिए बाटी, खाना भई बदा नाई भा है, हमरा पतोहिया हमारे गत करे ढारतिया। अब का बताई, बनवारी कम्मा सब्बे कहब त और दुखी होई जइहैं, वैसे इतना दुखी हैं, और कही त बा खनवा खाए जात ही, कह दी हम खवाई दी हैं त ठीक रही। वैसे पेटवा में चूहा बहुत कूदत बा, मांगली खाई ली त बनावे के नाई परी, सझवे के लागे चूल्हा बारब। हाँ, बनवारी कम्मा, खाना के तो टाइम हइये है, अब जात ही खाए त मंगवाई लियो, हमहू खाई ली। अब अकेले खाबू तब अच्छा नाई लागी ना, एक मनई खाए, एक मनई बैठ के ताके। कह दो अपने पतोहिया से ले आवे दुई थरिया। हुई, ना को पूछन, अब मझिला से पूछ लियन, अब कहत ही ले आओ। आ जानत ही एक बार खाना खाए में वैसे हराम भय रहत है, कहाँ कि एकर पतुआ भैया हाली खाना बनाई दिए थी, देखत है मोटकी कही थे ले आई त ठीक है। सोचन कि बैठी हैं त पूछ ली, अब ना पूछब त कहिया कि अकेले खात ही नाई पूछी, आ ई नाई जानत रहन कि अब कहिया हमहू खाबे। चलो भैया, कह दिहन त खवाही के पड़ी। ए बड़की, बड़की। का हुआ अम्मा? अरे बड़की, कहत रहन खनवा ले आओ, भूख लाग बा, 12 बजत बा। कब लाइबू खनवा? कब से अगुआरी थे कि अब अपने मन से लाइबू, जब तक मांगो ना तब तक तुहू खाना नाई लेके आवती। आ तनी दुई थरिया ले आयो, मझिलो खइहैं। का कहत हो? मझिलो काकी खइहैं? त हम इतना खाना नाई बनाए हई। आई भागा दादा, लागत बा एनहु घर का उहे कहानी बा, जवन हमरे घर का बा। आई दादा, अब मझिलकी काव कही कि एनहु पतोहिया वैसे है, कैसन कहती है देखो, मुँहे पहिया, आड़े बनते नाई मुँहे कहती है, एक मने खाना बनाए है। का बताई भैया, दिमाग खराब बाटे बहुत ज्यादा। अच्छा, हमार हिस्सा बनाए है ना, वही दुई थरिया कइ लाओ, आधा मझिलका खाई ले, आधा हम खाई ले। ए बूढ़ा, ज्यादा नौटंकी ना बैठे बैठे करो, जानियो, बना के दे दी तो खाई ले, वह बहुत बड़ी बात है। तार सखी सहेला आवे तो वनहु बना के खवाई, तुहू बना के खवाई, सबका हम बना बना न दे पाई, जान कि नहीं? खाए को खाई लियो, और नहीं तो अपने सखी के दे दियो, चाहे तू भूखे रहा चाहे वह भूखे रहे। हमारी एक काम बाटे कि एक थरिया हम लेके आईब, एक थरिया और बढ़ाई माझी चली, वैसे टाइम नहीं मिलत दिन भर काम करत करत। हे बनवारी कम्मा, तू खाई लियो, हम चली त बाटे, ठीक है, हम जाई खेतवा अपन देखी आई। अरे नाही मझिलका, बुरा ना मानो, अरे हमार पतोहिया ऐसे बोलता ही थोड़े सनकी टाइप का है, ओकरे बात में ना जाओ। का कही बूढ़ा, मने तो सनकी पागल देखाइत बाटे, आ? तुहे का लागत बाटे? हम सनकी हई, पागल हई? ना सनकी हई, ना पागल हई। हमहू समझदार होई गा हई। सबे आपन आपन बचाए बचाए धरत बाय। आओ, त हम आपन लुटाई? हम लुटाई ना, हमहू बचाए धरब। हमहू जिंदगी के आगे के सोचे के बाटे। ई ना सोचब कि तुहे खवाई, आ तार जैसा कि सहेला रामा उन्हों खवाई, त हमारा घटबे तो करी। बड़ी तो है ना। अब आई हुए तू हम्मा सनकी कहा, ऐसन करबू त तुहू खाना पानी बंद कर दियब, जाने रहू। आपन बनाई हो, खाई हो लगे। त तार हमहू नहीं नौकरी उठाए, जैसे तार तीन बेटवे हरहर होई गे, हमहू हरहर होई। जा, ई ना जाने रही। और हमें सनकी पागल कहियो ना आज के बाद। देखत हू मझिला बुढ़ापा क हाल, यह हुए बुढ़ापा में यह मिलत है। लड़कन का पाल पोस के इतना बड़ा करो, अपन हिस्सा खाना खवाई दियो, अपना ना खाओ, लेकिन यह हुए देखो पतोह आउक बाद कवन गत हुअत है। हे बनवारी कम्मा, ना दुखी हो, रो ना, सबका यह हाल है। काव कही, तोरे दुखी हुआ के मारा हम नाई बताएन आपन हाल, लेकिन हमरो यह हाल है। अबई चाय पिए हई, अबई खाना नसीब नाई भा है। अब जाबे तब बनाई तब खाब, जानू। हम सोचेन तू दुखी होइ जाबू तब काव अपने दिल के बात कही तुहसे। सोचेन तहार पतोहिया नीक होई, बखनवा लाई तुहें दी त हमहू खाई लेब दुई कवर, और हमें बनावे के नाई परी। अब यह जानी त हम ना मंगतेन। बनवारी कम्मा, तू कौनो बात के टेंशन ना लियो, घर घर के कहानी है, सबके ऊपर परत है। अरे मोटकी। का हुए? अरे अम्मा, काहे रोवत है, का अम्मा? अरे कुछ नाई भा भैया, अरे यार ही मझिला, ते नहीं से आपन तनी दुख सुख बतुआत रहन, त आंसू गिर गया अखिया से, और कौनो बात नाई है। नाही अम्मा, ऐसन कौनो बात नाही। हम्मे तो लागत है मोटकी कुछ कहिस तुहें, तब्बे तू रोई है। आज तक तुहें हम रोत नाही देखेन। अरे मोटकी, काव कहे है रे माई का? कुछ कहे है? मने हम काव कह देन तोहरे माई का? पूछो हम काव कहेन है, कुछ कहेन है? अरे मटका, हम तहार जानी थे कलवा, तू कुछ ना कुछ जरूर कहे होबो, तबे अम्मा रोवत है। हाँ, और ना तो अम्मा वैसे नहीं रोवत है। का कहेन बूढ़ा तुहें है? तनी बताई दियो अपने बेटवा का। ए बचवा, कही तो कुछ नहीं कहिस, हमें कुछ नहीं कहिस, तू शांत रहो, कुछ ना कहो। जाना तो भैया, बस सच्चाई बताई दी ना, तब जो एक और खनवा दिया थी कौनो मेर, उहो नहीं दी। हाँ, और ना रही बनवरिया तो हमें ई मेर हूसी, ई मेर बोली कि हम सह ना पाइब। या ले नीक ना कुछ कही, वह भलाई है।